हेलो, नमस्कार, प्रणाम भाई लोग, हम चंदे गुरु। भाई लोग, आज बड़ा खुशी की बात बा कि देखा, हमरे गांव आस पड़ोस के जितना लोग मित्र यार हैं, बड़ बुजुर्ग लोग हैं, सब भैया आज इकट्ठा बा हैं। भैया, फेसबुक पे 2 लाख फॉलोअर हैं भैया, वही के खुशी में आज बाटी चोखा लगत है भाई लोग। तो भैया, जे आस पास के बा, मित्र यार बा है, सब भैया जुटा बा है, जाने। तो भाई लोग, देखा कैसे कैसे बनता, का होता भाई साहब, पूरा ब्लॉग देखा, बड़ा मजा आए एकदम भाई साहब, देसियवा अंदाज में। तो भाई लोग देखा, इधर देखा, लिट्टी तैयार होता। देखा, एक ताव लिट्टी निकली बा, दूसरी ताव लिट्टी लगा बा। और देखा इधर एमन आलू है, एमन आलू है, उधर लिट्टी बा। एक बार लिट्टी निकली, ये दूसरी बार लिट्टी चढ़ता। और देखा इधर, इधर देखा भाई साहब, एक बार और लिट्टी बनाता। देखा लोनियावत है इनका। अबे टोइयावत है। हाँ? लोइयावत है, टोइयावत है। हाँ, गोलियावत है, कुछो भी समझ ला। देखा भाई साहब, इधर मुथैया मुरलीधरन। ए, मुथैया मुरलीधरन देखा, संगकारा है भैया। ये जाना, देखा ये मास्टर हन भाई साहब, बाटी चोखा के, देखत है यार। पहले तो कौनो होटल में काम करत रहे? ताज होटल। हाँ, ताज होटल में काम करत रहे भैया। धरती होटल। उधर देखा इधर। हाँ, देखा भाई साहब, बाटी एकदम लवंडा, एकदम चिकना चिकना बाटी बनावत है। देखा, लेवारा हो, लेवारा, लेवार के धरा, मेहरारुअन की नइया। देखा भाई, लेवारत है जाना। देखा, लेवार के दाल चावल के तैयारी होता तो दाल धराई जात है। देखा यार, एकदम भाई साहब, एकदम मेहरारुअन मती लेवारत है। देख ले आ, तेरी। हाँ, रचको जरा ही ना। हाँ, छोप दे, यूं रखिए, फेंका। देखो भाई लोग, इधर दाल बने के तैयारी होता। देखो इधर दाल बना तो भाई लोग लपटियान हैं। बोलो हो कुछ? आगी लगाने जा रहे हैं। हाँ? दाल बनाने की तैयारी कर रहे हैं हम लोग। दाल बनने की कुछ ही देरों में दाल बनने की तैयारी हो जाएगी। इसके बाद हम सभी लोग खाएंगे, इसके बाद घर चले जाएंगे। अच्छा। जाना भाई, अब बर्तनवा के माजी? देखा इधर सब भैया लोग बैठा हैं, देखा है या, तब बढ़िया लगता। एकदम फिट बा, जौन हाँ? लड़किया जुटा है। बढ़िया लगत ना? आपो कुछ बोला? बढ़िया लगत है कि हाँ? तो अच्छा, बाटी चोखा सार्वजनिक में अच्छा लगत है कि अकेले अकेले? ना है, सार्वजनिक लगत। हाँ? सार्वजनिक में ना, जहाँ चर्चा लोग रहे। अरे भाई, हाँ? अकेले ही थोड़ो बढ़िया। हाँ, ये सब जौन कहता, देखा भैया, उधर हुआ कुछ लोग खड़ा है, जाना? देखा, अब बोलो भैया कुछ। भाई देखे, साथ समाज के उहे है, उहे है, जहाँ 10 आदमी रही, प्रोग्राम एक न एक होई चाहे जौन। सब लोग जौन बाटे संगठित होई ने। हाँ, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तो 10 आदमी जहाँ रहे, जुटा रहे, 10 किस्म बाबत रहे, अपन अपन सब कौनो भी समस्या रहे, ओके बताई ही जौन बा। सब लोग जन ही ने। उनका तो बाटी चोखा एक आदमी के एकजुट करे बिना हो। करे बदे के ये रख जा जौन बा। जाना? बाटी तो देखा, तो तोहूँ कुछ बोला? हाँ? मजा आवत बाटी चोखा खाए में? मजा क्या होता है? हाँ? चला ठीक हो भाई लोग, तो बना रहा, देखा और दिखावत है आपके, जब खाना पीना हो जाए, रेडी हो जाए, फिर से दिखावा जाए। तो भाई लोग देखा, जितना सीनियर लोग रहन भाई साहब खाए के गए हैं। अरे, अब सीनियर के नहीं, हाँ? अबे आवत हन, देखा भाई साहब, हम सब अब खाते, जितना चिल्लर पार्टी है, देखा यार, दिखा दे रच के सबके। देखा भाई लोग खात हन, हमार भैया देखा ये दूसर की पात हो जाना, दूसर की पात उठ गई, अब हम खाते ही है, थोड़ा स्लो खाई थे। तो भाई लोग बड़ा मजा आई है जाना, लिट्टी चोखा बना भाई साहब, खवान है सब, बड़ा एंजॉय किए है। तो बहुत बहुत धन्यवाद वीडियो देखे के लिए आप सबके भाई लोग, प्यार आशीर्वाद ऐसे बनाए रहा। अमन भाई, पार्टी कब हुआ गुरु, ये बता देता। 3 लाख डाका दे, अमन भाई की तरफ से हम देबे, अमन भाई पूरा जिम्मेदारी समझी भाई, उन्हें करबई ही। ठीक बा, हमरे तरफ से रहे। जल्दी से जल्दी 3 लाख वीडियो, 3 लाख आप सब प्यार और दुलार बनाए रखें। बिल्कुल, और बिल्कुल। चंदे गुरु कैसे फॉलो करते रहे, आगे बढ़ाते रहे। जी, जी, बहुत बहुत धन्यवाद भाई लोग।